चला रहा भैया, चला रहा। तक, तक, तक बोलो। चला रहा, तक, तक, तक। चला रहा, चला रहा, चला रहा। चलो, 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 चलो। का हो? आ भाई, बड़ा गड़बड़ किहा हो। का हुआ हो? ओए! ई बताओ, ई मगरा का हम कह रहे हैं कि हमरे खेता में यहाँ चल के तू कहू बियाड़े खेत जोते खाए, और ई तू जोतवावे लागे उनसे? हमार बात सुन लियो तू, हमार बात सुन लियो। कौनो मगरे का बैनामा नहीं कराया हो तू। हाँ, कि बैनामा कराया हो, खाली तोहरे खेत में जोती है। पैसा कौड़ी पहले हम दिहे रहन, हम कहाँ ही भेरे रहे, बिच्चा में पहुँच के तू लुक लिहे उनका। आहो, का समझ के तू उनका बुला लिहो? का समझ के बुला लिहो तू? ये काम करो, अनीत करो ना। हमरे बातें कौनो बैलू नहीं है, तू बहुत बड़वार आदमी बनत हो तू। रोक लेबो तू। हमार गाँव कैसे बनत है, कैसे बिगड़ा है, क्या काम बलाइत है, क्या काम नहीं बलाइत है, यह पूरा मामला आया है हमरे सामने करे। अरे नीक बतुआओ तू। ए, मुँह ना बनाओ तू, समझे? हमरा सामने मुँह ना बनायो। जाओ कहो तू, ए, ऐसा, ऐसा, ऐसे कह के जौन मुँह बनावत हो तू, ए, तोहार ऊ पिटाहा होई। के सुनाओ, तोहार धंधरी पना सब हम सब खत्म कर देब। हमसे ज्यादा ऐठे हो ना बहुकाली तू। हाँ, ऐठे हो ना, नहीं भुलाए जाब हम कि तू पटीदार हो। हम आवत रहन, नीक नीक जात रहन मगरे के बुलावे। हमार नजर पड़ी, देखा तोहरे खेता में वह लिहे। हाँ, गोई लिहे वह बैल का, बिल्कुल जुटा रहे। तोहरे खेता में जोतत रहे। चले रहो, चले रहो। चलो, चलो, चलो। चलो, हाँ, चलो, चलो। चलो, दादा खवावा है तू का। हाँ, चले रहो, चले रहो। हाँ, चलो, चलो, चलो। चलो। तक, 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 तक। मगरे के बुलावा हम, मगरे थर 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 कांपे लगे। अरे मालिक, रिसियाओ ना, रिसियाओ ना मालिक। यहाँ इतना जोत ले तोहरे खेते में आई था। कह रहा मालिक, मालिक हो, अब अतरा जोत देई, ओकरे बाद आई थे। हम समझ गए, खेते में तोहरे जोतत रहे, तैसा हम जान गए दादा, बिच्चे माई भावट के मारा है, तुहिन तुम्हारे हो। बलाए ले जातो हमरे खेते में, कहते तो ना जोतते। है तोहार हिम्मत, है तोहार हिम्मत। का कहा था? तो तोहार दिन अदिन है, तोहार दिन अदिन है, अब एका जान ली हो, ए? असौ कैले खेती, और पार साल से देखी थे तू का खेती के करावत है। खाली भौकलवे भौकलवा है, हौ कौने लायक तू? यक्का मरउआ तू गाँव छोड़ दिया हो तू, तू गाँव में खेती करी हो, तू का गाँव में खेती करे लागा राखा दादा? नीक नीक बात कही नाई करत है। हम आराम करी थे, आराम करा, दूभर कई देरी आया, आग दिखावत। वह हाथ पाँव सब जोड़त रहे हमसे, उनका तो देबे रहन वही खेते में। हाँ, उठाए उठाए पटकबे रहन वही खेते में आए। आज उनका हम, उनका हर जोठा सब तू डरबे रहन। रे, पता नहीं का सोच के नहीं बोले रहे। ए, सुनो, कौनो चीज मगरे के खंगत है, तोरे है 10 चक्कर जब द्वारे पे जइहे, कहूँ एक चक्कर उनके कौनो कामे काजे आए होइहो तू। और हमरे है संझा सुबेरे कौनो जरूरत पड़े तो आवत है मगरे, हमरे लायक जौन है तो लेके हम उनके साथ ठाड़ रही। हे, तुम मामला ना करो, मामला ना करो, नहीं तो एक बात जान लियो, आज फौजदारी हो जाई। अपने मतलब के साथी हो भौकाली तू। हाँ, और तोहार गर्ज नाई है, कौनो का तोहार काम नाई है, तो तू मनई देखत नाई चाहत हो, मनई देखब नाई पसंद करत हो। तू मगरे का कब से होई गयो? अपने घर के लड़कन का अगर घोरा ने, अब्बे तू भाग के घर में लुकाबो। कुकुर बिलार नाई दुनिया ऐसे कहते, तोहरे घर के लड़के, तोहार घर के लड़के उजाड़ दिया है हमका। हमका खिलावन का उजाड़ दिया है तोहरे घर के लड़के। तोहार जौन हाल करब अब्बे हम। अरे दादा, तू खेत जोतइहो, तू आज के बाद खेती कसम खाए ले आओ, करबे ना करिहो। हमका उठाई ना पड़ा, हमार नाव खिलावन है। अब्बे खिलाइब तू का खेल। हम मगरे का एक चक्कर 500 रुपया दिहान, एक चक्कर 200 रुपया दिहान, एक चक्कर 100 रुपया दिहान। अरे जाओ, 500 रुपया दिए, क्यों ना आए अभी तक तू 500 रुपया? देखे भाई, हट, जा, जा, ओए, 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 जा, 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 जा। ये है देखो, गयो ना, चले जाते तो आज तो हर गुहर तूर के तब तुका पठाई थी। का बा हो? की आय भैया? अरे कनौलाल भैया। का भा? आओ हमार भैया, कम से कम, कम से कम हाल ले तो आयो। बाप रे बाप, बड़ा हालत गंभीर है तोहार, का भवा? बहुत तकलीफ ही हो, बहुत ज्यादा तकलीफ ही। देखो बस भवा काल, हाँ। काल ही गयन समधियाने आइस खाए, मानिन नाई सबे खूब खवाए देहिन। तबीयत अस खराब होई गए भैया। अरे तो हिसाब किताब से खाए के चाहिए हो, हाँ। सब निहारे पहुँचो तो यही मेर खाइ लिहा हो। जबरदस्ती खवाइन होइहैं सब है। हाँ, वो खवावत गए होइहैं, तू लीलत गए होइहो। नाहीं, नाहीं, ठीक है। या हाल के हवे तू आपन। 4, 4:30 बजे पहुँचन है और तब्बे से पेट ऐंठे लाग। रात का 8 बजे लड़िका हमरे कौनो में लाद लइके हमका और अस्पताल गया है। आय, वही कहिन डॉक्टर कहिन इनका भर्ती करे के पड़ी। यह साही सबसे ज्यादा दिक्कत यहाँ है मनई बनाई। हाँ, पेटे पीरा, कालरा, हाँ, डायरिया, यह सब होत है ऐसा ही। अरे जवन मेरा हाल रहा है अस्पताल मा, मनई मनई है, यक्कहु बेड नाई खाली रहा है भैया। हाँ, कोई ग्लूकोज चढ़े, कोई, अरे दादा। आधा आदमी तो वैसे मरीज होइ जाए, जो हुआँ ठाड़ होइ जाए। ई हाल रहत है हुआँ। हाँ, हर तरफ हल्ला मचा रहत है, कोई चिल्लात है, कोई रोवत है, कोई घिघियात है। एक जनी तो देखा दादा, गोड़ हाथ टूट गया उनका, वो छत पर हाँ, हाँ। पर से गिरी रहा। हमरा बर्दाश्त नाई भा, हम कहा, हमका लइके चलो। नाहीं, ठीक किहो, दवाई पानी लइके चला आओ, ठीक किहो, नहीं तो तू हुआँ आधा होइ जातो, वैसे तू बहुत घबरालू मनई हो। हम कहा, हम भर्ती ना हुआ, हमका दवाई दे दियो, सुई लगाई दियो हमरे। अब आराम है? आराम तो है। हे, पेटवा नाहीं ऐंठत है भाई, नहीं लोटा लइ ले बार बार जाए पड़त रहा। अच्छा, अच्छा। लोटा लइके नाहीं दौड़े के पड़त है, और ना पेटवा ऐंठत है, बस यहाँ है निस्तेजी है हो। हाँ, निस्तेजी है दादा। यह साइत खान पान में अगर तनिको लापरवाही करिहो, अस्पताल में रहबो। कहाँ आई गयो आज हमरे इधर? आज हमार मन रहा दहियो खाए। अरे भाई, दहियो तो मथा जात है, लेकिन कहूँ हफ्ता में एक दिन। लाग भैंसिया अभी नाई? भैंस सही से लागत नाई है। अब एक जने हमरे हैं, बहुत बाजी जब चिल्लानन है, हाँ। कहा किहन कि ओ भैया, भैंस लगाई लियो। तब कौनो मेर जाए के लेरुआ खोलिन ही, ओके बाद मा लगाइन ही। बिच्चा मा बोला किहन है कि आराम से लगाऊ, भैंस वैंस लगाई के। अरे बहुत कम दूध दिहिस ही। यह शायद घर के लड़के जल्दी सुनत नाहीं है कौनो काम। हाँ, घर के मनई चाहे जतना चिल्लावा करो, हमरे खबरी लालो का, हम 10 बार गोहराई थे तो कहूँ एक बारी बोलत है। 1.5 किलो दूध दीस, वो वहाँ का खाए लड़के, और का जमाई दिए, और का दहू मत है। बताओ हाल, अइबो किहन, और नाही होइगा। तू का नाही नाही के मिलता, अब की हम बटुरवाए के दहू बनवाए, तोरे खातिर पठवाई। हाँ, ना कोई लइके जाई तो हम अपना लइके आई। हाँ। अरे तू ना आई पइहो तो हम चले आइबे, खाली हमका संदेश दे दियो बस। तोहरे आस भले मानुस है पूरे गाँव में है नाही, है नाही। कुछ खाए पिए के तू का बताया है डॉक्टर? अभी कुछ खावा पिया नाही हो, खावा ही ना। अजीर्ण भोजन किहो ना। खिचड़ी कहा है घर वालन से बनाई दियो। हाँ, वह पातर खिचड़ी, वह खाब। खिचड़ी खाओ, वो 2-4 दिन खिचड़ी खाओ। और बताओ, तोहार हाल चाल ठीक है भाई? हमार सब ठीक है, हम ठीक ठाक हन। कम से कम मुहाने आयो तो हाल चाल तो लिहो दादा। भुलायो ना भाई खिलावन, अब अपने तबीयत का ख्याल रखो, ठीक ठाक से रहो। अब की जो दहू मथा जाई तो हम अपने बूते लेके आई, आय? अपने बूते लेके आई भैया, जाओ। जाए तो फिर ध्यान रखो, हाँ? जाओ। चले करो लाल।